अम्मा, हमरे बारे मा पाँच बुराई बतावा और पाँच अच्छाई। पहिले तू बुराई सुन। हाँ, बतावा। एक, मुँह के बहुत आयर है, पटर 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 जबान चलावत हिया। दुई, चूल्हे मा घुसे का बहुत डेरात हिया। तीन, कामे ते बहुत जी चोरावत हिया। चार, इज्जत सम्मान बिल्कुल करे नहीं जनती। पाँच, चुगलहिन नंबर 1, हेन के एक एक बात मइके पहुँचावत हिया। छह, गुस्सा एकदम नाके में भरा रहत है। सात, अम्मा बस हुई गई, अब अच्छाई बतावा। अच्छाई। दुलहिन, अबे ध्यान मा नहीं आवत आए। तू मोखा 8-10 दिन का समय दे, मैं सोच के बतइहौं तोखा। काजू बादाम डालोस तो हलवा भी अच्छा लगत है, और अगर सरकारी नौकरी वाला हो तो साला कलुआ भी अच्छा लगत है। अम्मा, ये लेस चाय। अरे बहुरिया, खाली चाय दिया था, नमकीन नहीं है का? अरे हाँ अम्मा, नमकीन खतम हुई गए है। बहुरिया, हम ही रखी आवत है कप। अम्मा। ले, तुम्हरे फोन का रिचार्ज खतम हुई गा है, तो कस्टमर केयर का फोन आ रहा है, ले बात कर ले। अभी कहे का मारत है। हेलो। हेलो मैम, आपके सिम का रिचार्ज खत्म हो गया है, प्लीज रिचार्ज कर लीजिए। मैं रिचार्ज करऊं चाहे ना करऊं, तोथे का मतलब? मैम, प्लीज रिचार्ज करवा लीजिए, नहीं तो आपकी इनकमिंग कॉल भी बंद हो जाएगी। तू पहिले मोखा या बताओ कि मोर नंबर तोखा को दीन? अरे मैम, मैं कंपनी से हूँ, तो मेरे पास सभी के नंबर रहते हैं। अच्छा। ए बउआ, मोरे फोने ते मोरी पटना वाली बहिनी का नंबर हटि गा है, तू नंबर दइ देहा का ओखा? अरे मैम, मेरे पास किसी का नंबर नहीं है, आप प्लीज इसमें रिचार्ज करवा लीजिए। एक रट फांस के रहि गा है, ना करई हम रिचार्ज फिचार्ज। नीके कुछ चलत नहीं है, यूट्यूब एकदम गोल गोल घूमा करत है, का करो रिचार्ज करा के, आय? मैम, आपका किसका फोन है, 4G का कि 5G का? 4G 5G नहीं, फोन मोरे मनई बनारसी जी के रहा है। हेलो, हेलो, लागत है दहिजार काटि दीन है। मारो करम फूट गयो मम्मी, मोए मिल गई सास निकम्मी। रात दिन मुझसे काम करावे, खुद ही खुद मौज उड़ावे, खाए रोज मौसम्मी, मोए मिली सास अम्मा! का आय? अम्मा देखा, मइके ते मिठाई आई है। देखो कौन मिठाई आय? आई सोन पापड़ी आय। कहे री, तोरे घर वालन का बस यह मिठाई मिलत ही का? एथे नीक तो बतासा भेज देत, सब ते सस्तीवा मिठाई भेज दीन है। जा, धर जाके वैसी। लेकिन अम्मा, ये मोरे मइके ते नहीं आई, तुम्हरे मइके ते आया ही। हाँ, तो कौनो तनी खराब होत ही का? फ्री थोड़ी मिलत ही, एहू में पैसा लागत है। देखा वैसी का, आई तो कम से कम, तोरे खिन तो वहाँ ना आई। हे नहीं तो। ए दुलहिन। हाँ माँ। आई तू पिज्जा मंगवावत है, अबे तक आवा ना। हाँ माँ, पता नहीं कहाँ रहि गा। ओखा नंबर होए तो दे, पूछो मैं। हाँ अम्मा, लिखा, 124124220। हेलो। हाँ हेलो, कहे रे, कहाँ रहि गए तू? मोर पिज्जा लेके काहे नहीं आए? हेलो मैम, नम्रता से बात करिए। हाँ, कराओ नम्रता से बात। अरे मैम, शांति से बात करिए। हाँ कराओ, शांति ही से बात कराओ। मैम प्लीज धीरज से बात करिए। मैं कौनो कहू के डरात नहीं हूँ, चाहे जेथे बात कराओ। अजीब पागल औरत है। ऐसी सुन, तू पागल, तो महतारी पागल, तो बहिनी पागल, पूरा खानदान पागल। चुप्पा मोर पिज्जा दई जा, नहीं होई आके तोर मूड़ फोड़ दीन। हेलो, हेलो, दहिजार काट दीन है। पिज्जा तो मैं एथे हगत मुतत लई यहाँ, यह है कौन चक्कर में? दुलहिन? हाँ माँ। एसी? हाँ। अम्मा, एसी कैसे ले आयु? पैसा तो रहे ना। 1000 दई के ईएमआई में लाई हूँ। लेकिन अम्मा, ईएमआई भरे का पैसा हवे? तो मोखा कौन ईएमआई भरे का है? अल्ले, तुमका पता नहीं है का? 3 महीना की ईएमआई ना देहा तो एसी उठा के लई जाइहैं। हाँ, तो लई जाए, तब तक गर्मी खतम हुई जाई। या सास तो मोरी उम्मीद ते ज्यादा होशियार ही। अच्छा, आज के दिन जो को गोबर खाई ओके लक्ष्मी आई है। तो ठीक है अम्मा, मैं खा ले हूँ। कलीवा, है ना, है ना। का हुई गा अम्मा? अरे अपनी महतारी ते बताए में लाग ही कि आज जो कोऊ गोबर खाई ओके लक्ष्मी आ जइहैं, ओका कबहू न जइहैं। और देख सुन का बतात ही। अच्छा, मतलब घर मा जो कोऊ सबसे पहिले गोबर खाई, ओही के सबसे ज्यादा लक्ष्मी रहिहैं। ठीक है अम्मा, तू फोन धर, मैं तुरते खाए जात ही। हाँ हाँ, बिल्कुल नहीं, चाहे सास हो चाहे नंद होए, लक्ष्मी में कौनो व्यवहार नहीं। अच्छा, जो कोऊ पहिले खाई वही के लगे जाई लक्ष्मी, तो मैं फिर पहिले ही ना खा लेऊँ, और नहीं तो अम्मा खा लेहैं तो सब यहीं रही जाई लक्ष्मी, मोरी ससुरारी तो जाई ना। तो अम्मा ते ना बता, मैं चुप्पे खा लेऊँ जाए पहिले। कलीवा, ए कलीवा, कलीवा, आई कहाँ गया? गई, गई, महतारी बिटिया गई। भौजी, का या बनवती हवा? दार आए धरा हूँ। आई दार सुन के तो मन खतम हुई जात है खाए के। तो कौन छप्पन भोग चाही तुमका? ए, नहीं तो। एक तो यहीं डारा डारे पाई रहती ही, ऊपर से दुनिया भर के डिमांड। कुछ कहती है का भौजी? का कहिए भौजी, कुछ नहीं कहती हैं भौजी। हुन रहती रहन तो कुछ न कुछ लहे रहते। कहूँ चाउमीन ले आवे, कहूँ बर्गर ले आवे। तो जिज्जी होई काहे नहीं चली जाती है? बढ़िया चाउमीन बर्गर खा जाए। अब हेन तो दारा है, और दारे मिली। खाए खोए खायो, ना खाए खोए ना खायो। ए नहीं तो। गए, गए चिटिक के। अब सास पे मोरी लुक लगाई जाए। इतने के तो बनी। पूरी मंथरा है, मंथरा। जहाँ रहत ही बवाले करावत रहत ही। सूपनखा जैसे मुँह बना है, पर लक्षण, लक्षण भगवान दादा। का कहूँ अब मैं? चाउमीन खाई बिचारी। खवइहाँ चाउमीन। चाउमीन खाए के पाए रही तो आऊ ना टरकी। अम्मा, का है? मोहल्ले में एक लड़िकवा रहे आवा है, तो थोड़ा ध्यान दीन्हो। बिटिया, बाहर पाँव न धरेसु, घर ही में रहेसु भला। पर सरकारी नौकरी है, कबहू बहरो जावा कर, घर ही में घुसी बैठी रहत हिया। पर अम्मा चपरासी हवे। खबरदार जो घर के बाहर गई, टांगे तोड़ दीन। लेकिन अम्मा के 50,000 सैलरी है। बिटिया, जा, पूछिया जाए, कोनो दिक्कत इक्कत तो नहीं आ रहा है माँ खाए पिए में। पर अम्मा बहुत फ्रॉड आदमी है। बिटिया, ऐसी आके बैठ। पर अम्मा के ऊपरी इनकम 2 लाख है। बिटिया, जा, का मुँहे का ताके है? पर अम्मा छह भाई हैं। बिटिया, रुक जा। पर खेती 50,000 बीघा है और पूरी खेती बाप के नाम है। तुम अम्मा एक बार डिसाइड करके मोखा बता द्या कि मैं जाऊं कि ना जाऊं। अरे सुने ना का, खेती 50,000 बीघा पूरी बाप के नाम है। यही के मारे अब तू बैठ, मैं जाई हूँ। पड़ी जब से कदम ससुराल में हम खुद को ही भूल गए। कभी काम वाली बाई, कभी झाड़ू वाली बाई, कभी बर्तन वाली बाई बन के। अम्मा, सर में बहुत तेज दर्द होता है, मुझसे खाना ना बन पाए। ठीक है बहुरिया, जाके आराम करस। बहुरिया, ई का करती हो? अम्मा, सर दर्द की गोली खाई रही, सोचती है पेट में ना चली जाए, ऐसे उल्टा लटकी रही। ए, सुनस, अम्मा कहाँ है? ऊपर है। बुढ़िया बस ऊपर जाके रह जाते हैं, पता नहीं कब जाए ऊपर। अरे, ऐस काहे बोलत हो? अम्मा है तुमरी। अम्मा होगी तुमरी, वो तो खून पिए वाली पिचासनी है। अरे, एक बार ऊपर तो देख लिया। मम्मी नमस्ते। नमस्ते बेटा, आ गई तू? तेरा इंतजार कर रही थी मैं। मम्मी, भाभी कहाँ पर है? अरे वो कहाँ होगी, रसोई में है, तेरी मनपसंद का खाना बना रही है। अच्छा मम्मी, मैं भाभी से मिलकर आती हूँ। ये मेरी बेटी भी ना पूरी भाभी की चमची है। भाभी, और भाभी कैसे हो? मैं तो ठीक हूँ दीदी, आप ये बताओ आप कितने दिन के लिए आए हो? और आप पिछले महीने तो आई थी, अब फिर से आ गई। भाभी, मैं तो बस एक रात ही रुकती हूँ, अगले दिन ही चली जाती हूँ। वैसे भाभी, आपको क्या दिक्कत है? ये घर आपके नाम है क्या? क्यों दीदी, मेरे नाम इस घर को कोई क्यों करेगा? भाभी, ये घर अभी मेरे मम्मी पापा के नाम है, इसलिए मैं यहाँ आ जाती हूँ। और जिस दिन ये घर आपके नाम हो जाएगा ना, मैं इस घर में आना बंद कर दूंगी भाभी। भाभी, मैं ए, ए। Sorry for that, sorry for that. No, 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 no. हट दूरी। Sorry for that. भाग इधर से। अम्मा, तुम्हारे लाग तो नहीं? नहीं, नहीं लाग आए। अरे अम्मा, बेचारे ते गलती हुई के कहे ओखा मार दीन्हो। ए दहिजार मटकी का मटकी फोड़ दीन्हस, ऊपर ते कहत है साड़ी फाड़ देब, साड़ी फाड़ देब। अरे अम्मा, वो साड़ी फाड़े का ना कहत, वो सॉरी बोलत था। बेचारे के जमक दीन्हू। अम्मा जाने हो, जब से ब्याह भय हो ना, तब से मुंह फुला के बैठ जाती है, कहती है हम तुमको छोड़ दियस, तुमका छोड़ दियस। अरे लड़िकवा, जौन मेहरिया दूसरे घरे जाके नमकीन बिस्कुट ना छोड़त है, उ तुमका का छोड़स? अरे, आज तो बहू को अपने मायके जाना था, शायद पैकिंग ही कर रही होगी अपनी। जाकर पूछती हूँ, कभी किसी चीज की जरूरत हो। बहू, अरे बहू, तू यहाँ रसोई में? तू तो मायके जा रही थी ना आज अपने? नहीं मम्मी जी, अब नहीं जा रही। क्यों बहू, क्या हुआ? कुछ नहीं मम्मी जी, बस मैंने अपना मन बदल लिया। पर क्यों बहू? क्योंकि मम्मी जी, इस बार मायके मैं नहीं, आप अपने मायके जाएंगी। मैं तो मम्मी जी फिर भी साल में दो तीन बार अपने मायके चली जाती हूँ, लेकिन आपको गए हुए तो 2-3 साल हो गए हैं। मम्मी जी, मामा जी से भी बात हो गई है इनकी, वो शाम तक आ जाएंगे आपको लेने। और ये भी बोल रहे थे मम्मी जी कि आते वक्त ना मामा जी की फेवरेट मिठाई ले आएंगे। चलिए मम्मी जी, मैं आपकी पैकिंग करवा देती हूँ। काश हर सास बहू का रिश्ता ऐसा ही हो, जहाँ दोनों एक दूसरे के बारे में ऐसे ही सोचती हों। बहुरिया, बाजार नहीं जाए के है का? जाए के है अम्मा। हम तो 2 मिनट में तैयार हो गई, तू घंटे भर से तैयार हुई रही है, इतना देर काहे लगावती है? अरे अम्मा, मैगी और बिरयानी में अंतर होत है ना।